हाथी कुछ ना कुछ करे होए। अरे वहका का लागत है, वे हमसे बड़ी टोटकही है। अगर हम टोना टोटका पे उतर आए ना तो खूने क उल्टी करिहैं वे, खूने क उल्टी। अरे जौन किए हैं ना वे, उके सजा भगवान उनका जरूर देहैं। और वह नहीं जनती, पाप बड़ेरी पे चढ़ के बोलत है। चलो डॉक्टर का तुम्हें दिखाई, उके बाद अंडा ना कटाए तो बताइए। डॉक्टर साहब, अरे अरे, संभाल के, संभाल के। क्या प्रॉब्लम है? प्रॉब्लम है बड़ी सीरियस, पहिले तू इनका देखो। अरे देवा! अरे हुआ क्या है, ये तो बताओ। हुआ ई है डॉक्टर साहब, हमार है एक ठो जेठानी, वो कौनो मौलवी के चक्कर में पड़ के इनके ऊपर कराए दिहराए दिए बाय। हमार एकदम जिंदगी सत्यानाश होइगा डॉक्टर साहब। अरे शांत रहिए माता जी, हुआ क्या है इनको? अरे, ई तो हमहू के नहीं पता डॉक्टर साहब कि इनका का भवा बाय। काल तक हट्टा कट्टा रहे ये, अब तुहिन कौनो इलाज करो। अरे माता जी, हम इलाज तभी करेंगे ना जब आप कोई बीमारी बताएंगी। अब का बताई डॉक्टर साहब, एक दिन हमार लड़ाई होइ गई हमरे जेठानी से, तो वो इनका श्राप दे दीस कि जस आग खाता हो वैस अंगार हगबो। वही दिन से इनके हालत खराब है डॉक्टर साहब। अरे माता जी, कहीं दर्द है, कहीं सूजन है, कुछ प्रॉब्लम बताएं, बुखार उखार है तब तो हम दवा दें। अब हुआ का है डॉक्टर साहब, हम तुका एकदम मेन बात बताइत है। जब ये पेशाब करत ही ना तो इनके धुआं निकलत है। अरे माता जी, वो धुआं नहीं है, भाप है। तापमान इस समय कम है ना, इसीलिए वो भाप निकलता है। अरे नहीं डॉक्टर साहब, वो धुआं ना आए, हम जानित है, वो हथिया कुछ कराए धराए दिए बाय। अरे वही बेमरिया तो हमरो रही, ये पेशाब करत तब्बे धुआं निकरत है। अरे हम हगत रहन तब्बो धुआं निकरत रहा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?